10 रुपया और दे। पैसा दे भैया, बस समझा ना, 10 रुपया कम बा, जा, मार दे। कह दे। ना भैया, 10 रुपया ना, ना, बाद में ले ले, हाँ। मार का, मार, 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 मार। मार, और मार। अरे यार भैया, बाद में ले ले, हाँ। दे, पैसा दे। बाद में ले ले भैया, ए, पैसा दे। छोड़ दे। 10 रुपया का मार, एकदम लात हियाँ तोड़ देता, एकदम से हियाँ। 10 रुपया दे बस, समझा ना। ले अपन 10 रुपया मार, दोबारा दिखाना पड़ा ना, जौन जौन झापड़ मार, भाग मुंह में, भाग। भाग मुंह में, भाग। पैसा दे दे, तो जान ले, हमें ये तोड़ डाल दे। अरे, मैं क्या अपना आया ना, चप्पल भाग, भाग। No, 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 no. भाग, भाग, भाग। चला पैसा मांगे, वीरेंद्र बहुत दिन हो गया, देना है ना, ढेर पैसा ले चुका है हमसे। उसके चला उनका बुला ली लंगूड़ी का, मिल जाए। अरे, वो तो बहुत खतरनाक लौंडा। हाँ, तो खतरनाक लौंडा चाहो करी ना, उन्हें दे दिया पैसा हमसे मांगे पर। कहाँ भैया, कहाँ जाता हो? अरे चला यार, कि पैसा मांगे के भाई, है ना? बहुत पैसा लेना, वीरेंद्र के जानता है, हाँ? उन्हें से लगवा लिए पैसा। अरे जा यार, हो आई के बाद। नहीं यार, बहुत दिन से देना ना, चला बाद में कह ले आप लोग का। रास्ता में हो जाए। बड़े बताओ, मारे का है, सिर्फ समझावा का है प्रेम से? नहीं ना, मारे का है, ना खपड़ी तूरे का है, ना गोड़ तूरे का है, ना हाथ तूरे, ना बोड़ तूरे, कुछ करे के नहीं ना। बस धमकावे का है, डरवावे का है, बस। हाँ, तो का आवत है फिर? अरे ना है भैया। अरे यार, भाई। ना है भैया। भैया, चला, अब रास्ता क्या रास्ता? आज कहाँ से जुगाड़ करी कुछ पिए खाए वाला, एकदम एको पैसे ना ना यार। जाने रहा पैसा मांग चली कहूँ जुगाड़ करी। पैसा, पैसा। कबे सुन, हमार पैसा नहीं दे भैया, ना तो हमसे तुझसे बिगाड़, ठीक है? बहुत दिन के अरे पैसा लिए आया है कि जान लेबा हमार, तीन जने ऐंठत गोइठत आवत है। पैसा देना पावता जान देना, पैसा दे बस हमार। अबे के पैसा लेके आओगे तो वापस नहीं करते। अरे घड़ी आए तो दे देबे। कौना घड़ी में देहे रहबे का? अबे घड़ी मतलब समय, समय में देहे रहने का। कौने समय में दे रहे हैं? अरे वह दे रहे हैं, जानता है। पैसा वो दिए, बस हम कुछ जाने ना भाई। तो उस समय आ गया भाई का पैसा दे दे तुम्हारे। अरे का खेते के मुरई गाजर भाई बा कि उचारन फट से झट से दे दे हैं। अरे होए तो दे दे भाई। हमसे थोड़ा इज्जत बात कर, मारा एक हाथ ना बाबा सीर हो जाए तोहरे। काहे तोरे बाप फिर है का? चुप बेटा। अरे यार, इज्जतिन से तो बोलत ही, का तुम्हें मारे दौड़त ही का? हमसे थोड़ा प्रेम में बात करे। भैया, हाँ? प्रेम से ना मांगे का है, वीरेंद्र से पैसा लिए का है यार, समझते हैं ना? अरे यार, मैं नहीं कहा था। हाँ, तो इनसे कहा था, मैं प्रेम से ना, इनसे लिए का है पैसा, ठीक है? हाँ, तो हम जाते यार। अरे नहीं यार, पैसा मांगा भैया। का करिए तो जैसे मैं बेइज्जती तो करता है, बेइज्जती ना करते भैया। अच्छा, फिर से बात कर लिया भाई, हमें पैसा चाहिए ना, तुझे बिगाड़ सीधी बात। अरे भैया, जब होए तब दे देबे, कुछ दिन के मौका दे दे। कितना दिन के मौका चाहिए? अरे, 2-4 दिन के मौका दे दे, फिर दे देबे। ठीक है, देखा, अगर 2 दिन में ना देहा ना, तो कसम खात ही, एक पाक बार एक, सब बार झड़ जी। ई कौन बात है बे? सारे पैसा दे दे, देंगे तो है ये, मगर इस कसम ना खा करा, ठीक है? हम ना जाने 2 दिन इतना बढ़िया बार आज कल लौंडिया इसका अरे, का हमें एकदम से भिखमंगा समझ लिया का, तार पैसा ना दे पउबे? यार, है देता, कई पुश्त बीत गए। अरे, दे देब राजू, जब हो जाए तो दे देब। 4 दिन के ना? हाँ, हाँ, 4 दिन में दे देब, बता पैसा। पक्का ना? हाँ, पक्का है। हाँ, तो ठीक है, 4 दिन बाद आउबे हमरे सब। तो पैसा दे दे, ठीक है? ना तो हम लोग कहाँ से हो जाए बिगाड़, जिंदगी भर एक टाइम। ध्यान दे रहे हैं बात पे। तो कवन हमार तोहार बनता है यार, सुबेरे सुबेरे यार, एक मूड खराब कर दी, चली यार, कुछ काम धाम करी। अरे यार, कहूँ जाए के रहत है तो सही समय के पहुँच न पावा, साइकिलियो बेकार हुई गया, दिमाग एकदम से खराब हुई गया है। अरे भैया, ए, कहाँ हो? भैया, तोहरे खिया जात रहे हो। का करे हो? अरे राजू, हमार साइकिलिया बेकार हुई गया है, बिगड़ गया है, पैसा दे देता 50 रुपया। यार, तू तो यस मांगा था, जैसे इनके जेब में हमारा पैसा और तुहिन डाला जात है रतिया में। अरे यार भैया, डावे ना जाए, इनके खिया एटीएम खुला बा, पैसा कोनो कमी ना रहते। परेशान कर दे हैं भाई एकदम। पैसा मांगे कहा और पैसा देत ना इतना दिन से। लेकिन पैसा कब देबा? टाइम तार खत्म हो गया। अरे यार भैया, दे देबे। कब देबा भैया तू? पैसा वैसा दे दे भैया, ठीक है ना, एकदम सीधी बात, हो जाए बिगाड़ बाद में कहवा। अरे यार, साइकिल बिगड़िया, ऊपर से तोरे से पैसा मांगत है। अरे, तोहार साइकिल चाहे हमेशा बिगड़ी रहा है, हमसे का मतलब है? अरे यार भैया, महाराज जैसा आशीर्वाद ना दिया हो। यार, देख ले, पैसा दे भाई, हम कुछ जाने ना भाई। दादा के तबीयत खराब हो गई है। हाँ। खोखिया उतरी, पैसा उठ गया। अरे, बहुत पियत रहा हूँ। नहीं यार, पियत उतना नहीं, खोखिया उतरी के बाद दवाई ले ले, तो खत्म होइगा पैसा। तो 100 में से ना सिर्फ 20 परसेंट सही बोलत है। अरे यार, इनके बारे कसम खाते अरे यार, राय देता सब जने हमरे बारे के पीछे पड़ा है, ससुर देता तो सबके चक्कर में पाग याद बाटे, झरे न लागे। हरदम बारे कसम। तबीयत खराब हुई है। अच्छा, बता देबा कब तू, सीधी सी बात। रोज रोज दौड़ावा ना, कहा दौड़ना, टाइम ना है हमारे पास। एक महीने टाइम दे दो, दे दो। बहुत ज्यादा हो जाता है यार, थोड़ा कम करा। 30 तारीख का राती में आया लेने। राती में का यार, थोड़ा और कम करा, बहुत ज्यादा बतावत हते हो। अच्छा, और कम कर दे यार। थोड़ा बहुत बात। अच्छा ठीक है, 29 तारीख का दिन में ले लेना। ठीक है। कहो, ई बतावा, तू रतिया में काहे बुलावत है इनका? अरे यार, रतिया में दे रहे तो एक मारे रतिया में बुलावत है। अबे? हाँ, रतिया के अर्जेंट रहा इनका। ठीक है, जा। मगर अब की जान ले, अब की आओ तो हम पैसा लेके जाब, ठीक है? ठीक है भैया, चल, बहुत इमरजेंसी है, साइकिल खराब है, पैसो ना। हाँ, जा, तोहार हम जानते, रोज नौटंकी है तोहार। 50 रोज देंगे। ए भैया, ए भैया, एकदम बड़ी खराब है भैया, गरम है, ठीक है? सीरियस बात, वहाँ पैसा दे बस, दिमाग खराब कर दिया। टाइम में पूर हो गया भैया। अरे यार भैया, तो एक महीना लगवा था ना, टाइम पूर हो गया। आए हमरे सब। यार। हमरे सबर के बांध टूटत है बस। अरे यार, जौन हमरे दादा बीमार रहे ना। का करी बीमार रहे तो? अरे यार भैया, यस ना का, उनके तबीयत बहुत तेज खराब बाटे। का बा, खत्म हो गया का? अरे यार भैया, यस ना का, उनके तबीयतिया बहुत तेज खराब बाटे। देख भैया तो। कहाँ है, दिखा तो। पता नहीं ना। अरे यार, अस्पताल में भर्ती बाटे, बहुत तेज बीमार बाटे। अरे यार, पूरा बजटवा बन गया रहा, लेकिन बाबा बीमार हो गए उन्हीं की। अरे यार, तो जेके रहा करे, पहले ओके दे दिया करा ना। अरे यार भैया, बहुत तेज बीमार हो गए, तो का करी फिर? कब देबा, बताओ? अब कैसे बताए दी कब देबे? देखियो जाए के को पैसा ना ना, इतना तेज बीमार है, एडमिट है। बीमार, बीमार पैसा मांगी? नहीं, पैसा नहीं मांगा, कभी जब पैसा चला जाए। ए बे, सुन, ते जा अपने दादा, बाबा, आजा, पुरखा सबके दवाई करो, ठीक है? ले। यहू वाला, वो वाला सब जोड़ के लेबे। हाँ। अब एक एहसान हमार दादा मनिए भैया। ना मनबी का? अरे यार भैया, हमहू मनबे। कब तक यहीं पे? अरे यार भैया, अब डॉक्टर जाने। अरे कहो 4 दिन, 5 दिन, 1 हफ्ता। कुछ तो कहे हुए। डॉक्टर 1 हफ्ता कहे हैं, एडमिट रही हैं। अच्छा, 15 दिन माना ये है। हाँ, 15 दिन तो हो जाए। अच्छा, ठीक है, फिर दे जा पैसा हमार, दोनों मिक्स करके। चल, ठीक है, अब हम फिर। ठीक है भैया, ठीक है, चल, ठीक। चलो। आज तो पिए के जुगाड़ होइगा। का तोर सब पागल वागल हुआ का? काहे? अरे वका वैसे पैसा लिए के रहा, तू ओका दे के आवत है। अरे नहीं के बाबा मार रे, का करी? अरे यार, उसमें पक्का फरार लागत बा। हाँ। चला देख के चला फिर। चला, चाहे तू देख आओ। चला। अरे यार, अब खाए पिए के जुगाड़ होइगा है, कौने होटल पे जाई, मजा आई गया। चली जल्दी सेंट वेंट मारी, चली ठीक से। हाँ भैया। अरे, खुश हो रहा है। खुश नाचत हो। और खुश कहाँ जाए के? तो अगर हंसत रहे भैया। दादा ना बीमार है? अरे यार भैया, दादा बीमार है, वही सोचा था कि कैसे जाबे, कौने गाड़ी से। अरे इतना खुश रहा है। तो हेलीकॉप्टर में जाता है बैठ के। अरे यार, मजाक ना उड़ावा, हेलीकॉप्टर से ना जाते हैं वहाँ। मजाक ना दे, पहले पैसा दे। पैसा ले जा। पैसा का? यार भैया, पैसा घरे घरे का है। पैसा दिए क्या? मारिए बच्ची। गन का पैसा। और दे। पहले वाला पैसा दे। भैया, ना, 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 ना। पैसा दे, पैसा दे, पैसा दे। मारा ना, रुका देती हूँ। दे, कुल पैसा दे। दे। रोज रोज नौटंकी करे भाई। कुल पैसा दे। महीने में कम बा। अबे कम बा एक नोट। 10 काटे, 20 का ना, दे, 10 रुपया और दे। पैसा दे भैया, बस समझा ना, 10 रुपया कम बा, जा, और दे। का दे? ना भैया, 10 रुपया ना, ना, बाद में ले ले, हाँ। मार का, मार, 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 मार। मार, और मार। अरे यार भैया, बाद में ले, हाँ। दे, पैसा दे। बाद में ले ले भैया, ए, पैसा दे। छोड़ दे। 10 रुपया तो मार, एकदम मार, यहाँ तोड़ देता, एकदम से यहाँ। 10 रुपया दे बस, समझा ना। ले अपन 10 रुपया मार, दोबारा दिखाना पड़ा ना, जौन जौन झापड़ मार, भाग मुंह में, भाग। भाग मुंह में, पैसा दे दे, तो जान ले, हमें ये तोड़ डाल दे। अरे, मैं क्या अपना आया ना, चप्पल, भाग, भाग। No, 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 भाग, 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 भाग। हेलो दोस्तों, तो आप सभी को हमारा वीडियो कैसा लगा? तो अगर आप लोग किसी से कर्जा लिए हैं, किसी से पैसा लिए हैं, तो उसको आप लोग सही समय पे वापस दे दें, नहीं तो हमारी तरह पेलाई होगी। ये लोग बहुत हमको पेले हैं, मतलब मारे हैं यार, और बहुत कर्जा लेके बाद में जाने, आजकल बात यह है, हमार बहुत जोताई है, बस मतलब का बताई तो है, पचासन हजार उधार पड़ा हुए, मगर वीडियो बनावत ही, हाँ। जुल्फिया अपन कटा लेना, कसम खाही तो पूरा एको बार न रह जाता, झर देखा, जुल्फिया न करबे तो इनके सुन देखिए कैसे कैसे कही है। ठीक है, ठीक है। दोस्तों, यदि ये हमारा यूट्यूब चैनल यानी कि यूट्यूब का वीडियो आपको अच्छा लगता है तो शेयर, कमेंट, सब्सक्राइब जरूर करना।